लागे देवरा, डाले जब रंग त पलंग तोड़ लागे देवरा, होलिया में गाल छुके गोड़ लागे देवरा। गीतै गौनही करबे कि जल्दी जल्दी चिप्सिया काट ले, नाहीं त केहू आइ जाई ना, हहर देइहैं ना, त यहीं पोकत रहू, समझू कि नाहीं? का पोकत रही अम्मा? पोकत का मतलब है? अरे हमार कहै के मतलब है महारानी कि केहू आइ जाई ना, देखी एतना आलू ना, नजर लगाइ देई ना, त दिन भर लइके लोटा दौड़त रहबू वहीं बगिया में, घरे के पिछवारे। का करी, चिप्स कटनी हइये नाहीं बा। उनका कहे रहे कि जाइके बजारे से लइ आइ दिहा, लेकिन सुने नाहीं, केथा से काटी? अपने जबनिये से काटि ला, बहुत तेज त चलत कैंची के तरीका कचर कचर। अम्मा, एगो बात पूछी, गुस्साबू त ना? हाँ, पूछ। ई बतावा, तोका कौन त्योहार पसंद बा, होली कि दीपावली? हमका त दीपावली पसंद बा। अरे मोरे मैया रे, त्योहारो तोका कोई आगी लगावे वाला पसंद बा? का कहे, का कहे, फिर से कहू त? कहा थे ई कि जाई चिप्सवा कटनिया लेते आई पुरबहा दीदी किहाँ से, काट देई थी। का रे दखिनैया, का करत है? अरे दीदी, आलू छीलत है। अरे कौनो बात तोसे पूछी थी तो तनी ढंग से बोल देवा कर, तहूँ बूढ़ा तरीका अनाप शनाप बोलत रहत है। अक्करे मोटकी, तोका देखात नाही बाटे है, हाँ? तोरे अखिया में रतौनी छाए बाटे है का? देखत नहीं है कि उतना आलू धरे बाटे है, उ चिप्स छीलत बाटे है। अरे अम्मा, काहे गुस्सान जात हो? हम तो मजाक करत रहे। मजाक वजाक सब छोड़, पहले ई बताओ का घटा बाटे, कैसे चलू? अगर कुछ घटा रहे तबे चले का? आवा दीदी बैठा। हाँ जा बैठा, पंचायत होए, काम धाम ना होए, हाँ ये तो करे के बा। चालू होइ गई बुढ़िया, अब भुन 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 करी। तै फटाफट चिप्स काट दे बस। का रे छोटकी, इतना ढेर आलू बाटई है, तै पूरा एकर चिप्सिया कटबे का? हाँ, चालू होई गा तोहार। हहारी द पहिले नहीं, ताकि सब लइके लोटा दौड़े जब जब खाई ना। का अम्मा, तू हमका टोनहिन समझत हऊ का? अरे दीदी, कहत त हई कि आवा छिलवाए द, कटवाए ला चिप्सिया, आ तुहू लइ लू इही में, हमहू लइ लेबे, इतना ढेर त बा आलुइया। ए राजा हरिश्चंद्र के बिटिया, तोहरे नैहरे से आई बाटई है ना, जौन इतना दान लुटावत यहू, हाँ, बाटत यहू। का होई अम्मा, सब अलुइया त सड़िन जाई ना। अपने के कौनो ठिकाने नाही बा, पूरे गाँव के नेवता बटनी बाँटे बैठी हैं इन्हीं। कहत हई चुपचाप कि पूरा जितना आलू बा, सबके चिप्स काट के झुरवाई के रख दे डिब्बा में भर के, समझे कि नाही? साल भर नात रिश्तेदार आवत ही नी, तनी के चाय पकौड़ी के जगह पे यही दई दे, छान के चाय बनाई के दई दे, हाँ, ताकि बार बार दुकानी पे दौड़ के न जाए के पड़े। आवा दीदी, बैठा, पानी वानी पीबू? अरे राम रे, 52 कोस से आई है नी ना, तनी चाय बनाई दे, पकौड़ी छान दे, का करे पानी पूछत है खाली। का अम्मा, काहे हमेशा हमका देख के जरत रहत हू, काहे मजाक करत रहत हू? जब तोहरे कौनो काम धंधा नहीं रहतै, हाँ, कुछो या घटा होई तब इधर सरकत हू। बनावत त बा चिप्स, या त चोराई के लई गऊ, या त हमरे चिप्सी में नजर लगाऊ। हाँ, अगर पेट ओट पिरान केहू के लोटा लइके दौड़ा त हम तोहार ना कहत ही ऐसे बाल नोच लेबै हम। जात है बुढ़िया माई, जब देखा तब जरते रहत हनी, हमका देखते मन जर घुस जात बुढ़िया, पता नहीं काहे। हेलो, हाँ बिट्टी, का हाल चाल बा? ठीक है बा अम्मा। का होत बाटै ह? पापड़ उपड़ बना कि नाही बना? तबियत उबियत नाही ठीक बाटे अम्मा, नाही बनाए है। कौनो जरूरी नाही बाटे ह पापड़ सापड़ बनावे के, रहई दे, के झमेड़ा करई। या एक कट्टी आलू मंगाए है ही, लई आई है ही, बनत बाटे है, इहिम पहुँचवाई देबै, जाने। कहत है, मैदा मंगवाए लेत है 4-5 किलो, गोझिया बनवाए देत है ही, आ पापड़ उपड़ भेजवाए देत है ही, खाऊ अकेले, अटक के मरू जिन। हियाँ से जितना सामान जात बाटे है, सब अकेले तुहिन खाऊ, न बुढ़वा के दिहू, न बुढ़िया के दिहू, केहू के दिहू जिन। अरे वाह, कितना बढ़िया ज्ञान देत बा बिटिया के अपने बुढ़िया, हाँ? हमहू तो केहू के बिटिया है ही, अगर हम इनकरे साथे ऐसे करे लागी, तब का होई? ढेर के काम धाम ना करा कर, जाने, ओलरी बैठी रहा कर, भैंस वैंस जौन रखे है चार ठनी सब बेच ओच दे। अरे राम रे, का कहत है, सरसों काटे जात है? बाप रे, इतना घामे में हमार बिटिया सरसों काटे जात बाटे है। रहे दे सरसों फरसों काटे जाए के, मनई कई ले सब। कहाँ चलू ए महारानी? जात ही हमहू अपने माई के लगे फोन कई देबे, कह दे, "माई रे, हमहू पापड़ उपड़ बनाए के भेज दे, हमहू बहुत बीमार रही थी, काम धाम नाहीं कई पावत है।" आ सरसों काटे भी ना जानू, मनई सहेज देई। आ मिट्ठू व्यापारी के बोलाई ले, भैंसिया पूरा बेच देई, जानू। पगलाए उगलाए गई है का तई? काहे, का होई गवा? ई सब कहाँ से तोरे दिमाग में आई गवा? ई बतावा, तू जैसे अपने बिटिया केतना बढ़िया बढ़िया ज्ञान देत हऊ, अगर वही दूसरे के बिटिया तोरे साथे करत बा, तो तोका कैसे लागत बा? देख, उ हमार बिटिया है, तई हमार पतोहू है, समझे कि नहीं? हमहू केहू के बिटिया है तो तोहार पतोहू है ही, तो तोहार बिटियो केहू के पतोहू है या तोहार बिटिया है। अगर हर पतोहू अपने बुढ़वा बुढ़िया के साथे ऐसे करे लागी ना, तो तोहरो नंबर आई। अम्मा, एक बात कही, बुरा मत मानो, तोहरे लिए ना मोटकई दीदी ठीक हईन। होई गए तोहार प्रवचन? गलत नाहीं कहत हई, सही कहत हई। तोहरे लिए ना मोटकई दीदी ठीक हईन, ओनही के साथे तू शुद्ध रहत हू और केहू के साथे नहीं। अपने बिटिया के तू ज्ञान देत हू, पतोहू के लाते तरे दाब के रखे चाहत हू। अरे हो रे, बहुत बड़ी गलती होइ गई रे बहुरिया। ले अब फोन ओका समझाई देई, डांट देई थे कि ऐसे ना करई। अगर बिटिया पतोहू में जे अंतर करेस ना, त ऐसे बुढ़ाई दो परेशान रही। सही कहत है रे पतोहिया, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। ले अब फोन ओका हम समझाई देई थी। भैया बहिनी हरा, वीडियो कैसे लगा? वीडियो अच्छा लगा होए तो लाइक करें, कमेंट करें, शेयर करें। अगर चैनल पे नवा है तो तनी सब्सक्राइब कइला। ई वीडियो खाली मनोरंजन के लिए बनावा गवा बा, निजी जिंदगी से कौनो संबंध नहीं बा, लेकिन ई निजी जिंदगी में जरूर होत बा। उहे चीज हम कार्टून में खाली दर्शाए है। हर गांव हर घर के कहानी इहे बाटइ है। अगर बिटिया पतोहू में जे अंतर करे, उ पछताई। एडवांस में होली के बहुत बहुत हार्दिक शुभकामनाएं और बधाई।